बा ना। अच्छा, तो चला फिर। ए, रुका, तू ना जा, पहले व्यवस्था करा, घरा में पियरा बिछाए दे ना, ठंडी लागे नीचे। हाँ। अरे दादा, दादा। दादा, जल्दी जल्दी तोड़ के दे। अरे बचवा, का बताई रे, इधर सुन। आज अपने माई से कह दिहे ना कि एकर अचार बनाई देही, ठीक है? और अपने बाबू कह दिहे बढ़िया से चला जाही, हाँ, वहाँ चरखी से पनुआ लेत ही, ओकर रस बन जाए। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, और अगर मेहमान ओहमान आवे, तोड़ के दई देई, कुल झुरान जात बा। अब रोज रोज इहे खात खात जीव भी आई गया है, समझा? एक बोरिया हो जाए, सोचत है छोटकी बिट्टी खिया पहुँचाई देई। और उहीं उहाँ खाई ले, ओकर बुढ़िया बहुत चंठ बा। सोचत रहे, ओकर बुढ़िया खाई ले जब तक के जियत बा। ए मामा नाना, निथला बहरवा। उतर। मामा नाना, केहू जने देखात है ना। नाना। मामा आई गए। का भाई ने? ठीक बा। अरे भाई मामा। भाई ने? का, का? मामा नाना कहाँ है? भाई ने? हाँ, मामा। आवा खटिया बैठा। बिछावा मामा। बैठा। मामा। हाँ। जा नाना के लियाय आवा। तू बैठा, हम लियाए के आवत है। ठीक बा। बाबू कन्नी कहाँ गए? देखात नाय है। घरवा हमार भैने आई बा। देवा बाबू सेम तोड़त हन का? चली बुलाई त। ए बाबू, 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 ए बाबू। समझा। बाबू। का बेटवा? बाबू, हमारे घरवा में भैने हमार आई बात है। तोहार के नाती? मतलब बाबू, तोहार नाती हमार भैने। अच्छा, आई बात है। हाँ बाबू, पानी वानी दी है? बाबू, चला तो पनिया देही ने। अच्छा, चला। हाँ। दुन्नौ जने आए, छोटकऊ बड़कऊ? हाँ बाबू। अच्छा, अच्छा। बाबू, काहे बदे आए हैं? अरे, आए वही घूमे टहरे, गर्मी के छुट्टी चलत। अच्छा, अच्छा। बाबू, लेकिन दीदी है ना आई आए बाबू। दीदी बिट्टी ना आई आए बाटे? नहीं। चला भैने से पूछ लेई ना? हाँ बाबू, हाँ, चला, चला। पियास मारा न झुरात होई बाबू। चल, चला। चल, अरे दादा, दादा। बाबू, हाँ। चला भैनमा, पियास मारा एकदम झुरान जात है। सही कहात है। चला। अरे नाना, नाना, हाँ। अरे नाती। अरे, अरे, अरे। हाँ, बैठा ना, बैठा नाती। बैठा नाना। अउ बिट्टी ठीक बाटे? हाँ नाना, ठीक बा। अच्छा, अउ तोहार दादी दादा? नौ ठीक है नाना। ठीक है। नाना, हाँ। हला माई तोका में सतुआ भेजे। सतुआ है? हाँ। चना का है कि मटरे के? मटरी का। मटरे। ला बच्चा जा रखियावा, भैने का अपना पानी वानी दई दा। जा पहले आवा। हाँ, जा लइके आवा। तो इधर सुना, जा देखा अपने माई दा कुछ बनाए हुए घुघुरी उघुरी ओका लइके आवा, भैने आई है नाती हमार। जा, इधर सुना, और सब ठीक ठाक बाटेन तोहार? हाँ नाना, ठीक है। गाँव देश? ठीक बाटे नाना। अच्छा, और बहुत दिन बाद आज मुलाकात करई आया है। नाना, तबीयत ना सही है। तबीयत ना, हाँ। पकड़ ले। ला, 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 भैने खाई ला। ला, भैने खाई ला। ला। पानी ले आए। पानी लेके आई है? अच्छा, अच्छा। धरा। खाई ले तो पनिया पी ले ही ना। हाँ, ला और खाई ला। छोटका भैनवा दे बाबू बिस्कुट। ला, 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 खाई ला। इधर सुना, तोहाऊ बैठ जा। ठीक बाबू। भाईने हो। हाँ, नाती। हाँ, नाना। इधर सुना, जौन करिया भैंसिया रही, बियान उआन बा? हाँ नाना, दूध बच्चा देहे बा। दूध दिहे बा? तो खुजरी उझरी बा, लियाया नाही, न बताया है। नाना, खुजरी खतम होइ गई। खतम होइ गए? हाँ। अउ खाइ ला? नाही। खाइ ला? छोटका जन दे दे। ले पी ला। बच्चवा पी ला। अच्छा भाईने का बताओ। हाँ मामा। दीदिया काहे नाहीं लिया आता है? ए आइन दीदिया, तोहार दीदिया कहाँ बैठ रही मामा? अच्छा, अच्छा। दीदिया के पिछवा बैठा लेते, आई छोटका भाई आगवा बैठा लेते। साइकिल कमजोर रही मामा। अच्छा। कमजोर बा। हाँ। तो इधर सुना, हाँ ना। अब किलिप जब तू अउबा ना दोबारा, हाँ नाना। हऊ गोरकी भैंसिया जौन भुअरकी बा ना, हाँ। ओका बेच के ओका हम साइकिल खरीद देब। ठीक। ये भाई ठीक है। हाँ मामा। ये बताओ, तो साइकिलिया कमजोर बा कि तई कमजोर है बे? ला, एका रखियावा भाईने, भाईने हो, नाती। हाँ नाना। बाबू, हाँ। हम जाते हैं, तुम बतलाए ले नाती। हाँ। नाना, हम उस जाती घर। जात है? हाँ। हया दिन मुनियार होए वाला बा, सूरज ढलाई वाला बाटे, तो का जाबा रात बिरात होइ जाए। बाबू, आज ने भाई रोक ले। उहइ हमहू सोचत हई। बड़ा दिन बाद आए बा, हमका भाऊ बोले बतला ना आए। भाई ने आज रुका, ठीक कुछ होइ जाए, तनी पानी सानी, खाना पीना बढ़िया से खाए लिया। आज सोचा था तू बहुत दिन बाद आए बाटा ना। हाँ। आज बराबर बथुआ साग बनवाई दे, बजरी कोचा टोका बरे। हाँ। बचावा, कहूँ रुक जाए। हाँ, नहीं, सथवा बा ना। अच्छा, नहीं, तो चला अम्मा फिर, खातिर ए, रुका, तू ना जा, पहले व्यवस्था करा, घर में पियरा बिछाए दे ना, ठंडी लागे नहीं। हाँ, हाँ। बात है बाबू, ठीक बाबू। चला, चला बच्चा, चला नाती। हाँ, चला। अरे दादा, दादा।